लल्लू। का बा? हमरे हाथ में 50 रुपया है। हाँ। और चलते ही गिरावे, जितना जल्दी उठा लेबे ठीक है ना, अगर न उठावे तो मरतो रहब हम। ए, वो तो जैसे गिरेबे गप से वैसे ले लेब हम। चलो ठीक है। ए, भाड़ में जाता है ये। अब बताई, कैसे आए हैं अभी नहीं? और काका, का हाल बा? अरे सत्यम भैया, ठीक है, सब बढ़िया है। और काकी कैसे यहाँ? सब यार भाई सब बढ़िया है। तोर बूढ़ी माई कैसे यहाँ? ठीक यहाँ ओनहु। अच्छा, लड़के बच्चे कैसे यहाँ? अरे यार, का हो, तोहरे बाबा कैसे यहाँ? ठीक है? हमरे बाबा ठीक हैं एकदम। तू आपन बतावा। एकदम बढ़िया है भाई, का बताई। तोरे भाईकर है कैसे यहाँ? हमरे भाईकर एकदम भले यहाँ, समझा कि ना? अरे यार, तोरे बूढ़ी माई कैसे यहाँ? खेती बाड़ी एकदम सब बढ़िया है कि नहीं? एकदम बढ़िया है, कहा कही यार। तोरे बुढ़न के बाबा कैसे हैं? वो सब एकदम बढ़िया है, जान ले। तू आपन बताए दे बस। एकदम बढ़िया है भाई। कुछ कर ना पउबे का, जान ले। अरे यार, कहा कही, तोरे नानी कैसे हैं? हमरे नानू भले हैं। चल, ठीक है। और वो तोर ससुराल कैसे हैं? हमार बियाह ना भा है बे। बियाह ना भा तो बियाह कर ले भाई। अच्छा, ये बता, तोहरे ससुराल कैसे हैं? वो तो ठीक है, एकदम फिट है, कौनो कमी नहीं है ना। अच्छा। ठीक है, गेहूं सेहूं बोए रहे हैं। हाँ, हाँ। वह थोड़ा बीमारी, जैसे ही हो गया और ठीक ठाक है। जौन घर बनवात रहे, बना कि ना है? अरे यार, घर में काम लाग रहा है, ये कोहरा हो लाग है, बंद हो गया। हमरा छोड़ा, हटा। चल। हड्डा हड्डी गड़त है, समझे कि ना है? यार, कहा थे सत्यम भैया? हाँ, अब का बोला? हमारा सिक्का करवा देते हैं यार। चलते ना, करवा देते हैं, चला। चलाओ, चलिए, तुरंत उठाया, का रखत हा? तो पहले आँख से कह दे। बड़ा लंठा है यार। कहत ही? लेकिन यह काका, हाँ। बहुत ठंडी पड़ती है यार। ठंडी यार भैया बहुत है, कहत ही। हाँ। तई पैरो रखा तापा जाए। अरे राम हो। सुन यार, हम उधर यार, थोड़ थोड़ गादी रखल तो। अच्छा। अच्छा, अच्छा, यस पागल हा तू। अब सही है? का बा करता है? क्या थोड़ थोड़ रखे क्या? एक एक पैर रखा है, रखे ना कहे तो का हम। अच्छा, तो? और धरा। इन पगला यह सब रख देता है यार। भरोसे बढ़ गए सब। थोड़ थोड़ धरे कहत ही। ई का बा होता है? यार, थोड़ थोड़ कहा था काका। अरे, तो एक एक ठी ना कहती धरी तो का? तब के दो ठी धरे है। अरे भैया, एक एक मुट्ठी लाई धरा। हाँ, तो इस तरह बतावा ना। फिर पगला ये सब धर दे, कब तापब हम? एक के मुट्ठी भरे तो आया। अरे यार, तनी तनी धरा यार। हाँ। ई का बा करती हा तू? ला तापा। आ सब साले बोले जिन तू, बता देता ही। नहीं, ताप ले ले, तनी तनी धई ले। नहीं, मेहनत से बाहर तो आई का फिट फिट कर बुता दही। जा सारे, बरक्कत न होए तोहरे ससुर के नाती। का तापी हम घंटा, अब हम तापी। चाचा, इतनी ठंडी में दूर से आए ही, बोल तो दे। यार भैया, काहे परेशान करे है हमन के? दो शब्द बोल दे बस। का बोल दी यार भैया, फालतू ना बोला। हम कहा दी ठंडी परेशान करे है, ऊपर तू परेशान करता है। अरे कुछ तो बोल दे। कुछ? अरे काका, ई का मतलब है कुछ? का भा? अरे हमारे का है मतलब, आपको पब्लिक देखत ही है। अरे और कुछ अपने बारे में बतावा ना। यार भैया, गरीब आदमी है, का बोल दे हम, बतावा तो हिन। अरे कितना गरीब है, शकल से लागत है बहुत अच्छा खासा का थी, गाड़ी वाड़ी होबे करे आपके पास। अरे भैया, कुछ ना है बड़कऊ हमरे पास। अरे दुई चक्का तो होबे करे आपके पास। यार बड़कऊ, उहो ना है ना। अच्छा मान ला, चला ठीक है, तोरे पास गाड़ी ना है ना, दुई चक्का ना है ना। हाँ। जौन आज साइकिल सब पास हो, साइकिल तो होबे करे आपके पास। अरे यार बड़कऊ, साइकिलियो ना है हमरे पास। अरे कितना गरीब है जौन तोरे पास साइकिलियो ना है ना यार। यार भैया, 10 साल पहले फ्री में सिलेंडर पाए रहे, अबे उ रखे बा वैसे। तो काका ये बज्र गरीब है, तोरे सिलेंडर भरावे के पैसो ना है ना। अरे यार भैया, गैसिया भरी भरा रखी है। तो? खाली माचिस के पैसा नाहीं जलावे खातिर। अच्छा। हाँ। हाँ, तो पाथर लेके गाड़ी लेके रहा ना। पाथर भैया, सरकारी लाइन पे है, उ रेलवे लाइन पे है, उतनी दूरी जाए पाथर पाई हम। चला ठीक है, तोहार गरीबी हम पूरा सरकार तक पहुँचाउब, ठीक है। सिलेंडर दे दे, लेकिन तोका माचिस ना दीस ना। हाँ भैया। चला ठीक है, मेहरारू? मेहरारू आहे। आहे? हाँ। चला ठीक है, तो मेहरारू कहाँ से लाया है फिर? मेहरारू एक ठी बियाह हमरे बाबूजी करे हैं। कहाँ, दक्षिण अफ्रीका गुफाओं से लाया है? गुफाओं से नहीं यार, बड़का उ गौरबारी में ससुरार गया हमारे। तो यार, वो ससुरारी वाले फिर तो गरीब होइहैं। नहीं यार, मतलब मेहरारू देख खाती अमीर रहे ने। अच्छा, मेहरारू देख ना तब अमीर रहे हैं, मेहरारू जब से ला तब गरीब होइ गए तू। तो हाँ, तो हम गरीब भए हैं। अच्छा। बियाह के बाद गरीब होइ गए। तो भैया, जैसन कि आप सब देखे, काका एकदम वज्र गरीब हैं, जानता है भैया। इनका जहाँ होए, एक एक रुपया भाई चंदा दे, एक ट्रक माचिस भेजवाए दे। जौन सिलेंडरवा 10 साल भरी पड़ी है ना, यूज होइ जाए, नहीं पाइपिया सब जाम होइ गया है, कतो चला पता चला दग हो गया, भक कथे ना, दिक्कत होइ जाए। हाँ भैया यार, हम ठीक है, चला, धन्यवाद भैया। ए लालू भैया। का काका? अरे यार, बहुत तेज बजा यार, हमहू सिखा देते यार। अरे यार काका, का तो बुढ़ाए दाएं के पटावे गया का, जौन तू बजावे सीख गया? अरे पटावे ना, मतलब बजावे हमहू सीखे चाहत है। अरे तो आप का करबे सीख के, वो कहत ही। सिखाए दे भैया, हाथ जोड़त है यार, मान ले कतो जरूरत ही पड़ गई तो। अरे तो का, अब कहाँ जरूरत पड़े, हैं? मान ले कतो। अब काकी जान गई तो? तू यार सिखावत है कि नहीं? सुना। ऐसे करे, हाँ? यस। हाँ, ऐसे। चलो। अरे, अंगुरी से यार। हाँ, ऐसे करे, जीभ निकाला ऐसे। ऐसे मोड़े गया। अरे वाह। ऐसे बाजत है। अब चलो। बजावा। ऐसे? हाँ, जीभ मोड़ा। हाँ, फूंका करे रे। ए यार काका, तू गलत जगह से बजाए दे सीटी ने। का भा? बे, बहुत बेकार है यार। यार, का करी, बजाए मुँह से पिछवाड़ा से निकल गई, का करी यार, हमार गलती ना है। दिमाग ना खराब कर, अगर गंधवाए दे यार, मुर्गी का अचार खाए रहेगा। हाँ। हाँ। चला यार, यहाँ हटा। दिमाग खराब करते हैं। पेट खराब है ना यार, का बताई हो। अरे यार, हम कहते लेटरिन ना जाते का पेट खराब? गा रहे यार, जब कहती तबीयत गड़बड़ रहे, जब निकलेंगे तो यार कौन गलती है? एक काम करा। का? चला तो का ठीक, तू खिलाई हम। का? अरे गेम मतलब। कौन गेम तू खेलउबे? अरे अउबे तू, हम घरे सोता होता ही, तू आवत ही आए। आवा यहीं, यही है। लल्लू। का बा? हमारे हाथ में 50 रुपया है। हाँ। और चलते ही गिरावे, जितना जल्दी उठा लेबे ठीक है ना, अगर न उठावे तो मरतो रहब हम। ए, वो तो जैसे गिरवे गप से वैसे ले लेब हम। चलो ठीक है। ए, भाड़ में जाता है ये। अब बताई, कैसे आए हैं अभी नहीं?